लड़किया सारी गिट्टी रोज रोज छीट के बहाय देत हैं। हम बीनत बीनत रोज परेशान रहित है। इन्हने कवन लड़कियन ए अम्मा। आय? लहे फोन आए, बतियाई ले, तब ओकरे बाद गिट्टी बीनू बाद में। के हव? तोहरे बहिनी के लड़किया। अच्छा, अरे अच्छा। मौसी के लड़किया। अच्छा, अच्छा। जाई हम? हाँ, हाँ। हेलो। बतिया के मोबाइल। हेलो मौसी। हाँ भैया। देख, तोके एक बात बतावत है। बतावा, का बतावत है? हम लास्ट बेरी तोहरे बेटवा के लिए हाँ। देखुआर भेजत है। अच्छा, अच्छा। हाँ, अगर शादी फाइनल होई गई अगौती तो ठीक बा। अच्छा। नाही तो भैया हम न शादी कराई पाइब। अच्छा। हाँ। तब का होए? हाँ, तो देखुआर अब हाँ 10 मिनट में तोहरे दुआरे पहुँचत हैं, देखवाई दे। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तब भेजा। ठीक है, हम 15 दाएँ हमसे जिन कहू कि हमरे बेटवा के बियाह ना होत है, ई ना होत है, उ ना होत है। लास्ट दाएँ भेजत है, देखवा उखवा के अपन फाइनल कइ लू अगौती। अरे भैया, मसरफ क होए त सदिया होबई करे। अब कुछ ना हम जाने, मसरफ क होए चाहे ना होए, लास्ट हमार हो। अच्छा, अच्छा, चला ठीक है। ठीक है, कह दे तैयार हो जाए भाई के। जब तोहार विचार जमे त बियाहवा त कई लेब, आ तोहरे नाते, आ ना विचार जमे त ना करब। चल ठीक हो, जौन तोरे समझ में आए करे, हम रखत है। रखा। चली फटाक से दवाई कौन कर आई जाई। अरे, अरे, हे, कहाँ जात है? अरे माई, हाँ भगेलू जौन ना है न, हाँ। बोलायन है कि हमार गोहुआ लगवाई दे, 150 देब। सुन। हाँ। आज हमरे बहिनी के बेटवा फोन के रहा। हाँ, हाँ। का कहत रहा माई? कहत रहा ना कि तोहरे लड़के के देखुआर भेजत है। हे माई। हाँ? बिया सिया हमार होए न, अब 10 दाएँ रिजेक्ट कई देहेन, राहे देहेन, बिया सिया न करब। कहत है ना, आखिरी यही हम देखुआर भेजत है। उहै कहत है बा, उहो रिजेक्ट कई दे तो फिर मन होई जाए, हम बिया सिया न करब, जाए दे। उ का रिजेक्ट करे? तोहे पसंद होए तब करबा, ओकरे उ आए तो ओके पसंद ही होई जाबा। का पसंद होई जाब? कुल मिला देखत है रिजेक्ट कई कई चला जात हन। हम कहे ना, जहाँ गोहुआ लगाई दी, 150-150 रुपयो अगर जुटाए ना, पतरवा चढ़ जाए। ओ, पतरवा चढ़ावत हैं। तू रहे दे उनकर दाम में जाइके। अरे माई, ते तो एकदम पगलान है, जैसे पैसो थोड़े थोड़े जोड़ब तबे होए। चल, तोरे देखुआर आवत हन, साइकिल रख दे, कतौ ना जाए के बा। चल। मतलब खाली तैयार हो जाए? हाँ, तैयार हो जा। चला, जब ना मनबू त एक दाएँ और दिखाई देता ही, जवन निक से होए। कायदे से नहाए धोए, कपड़ा लत्ता पहिर ले आवा। का हमरे बटवे के रख, कितना निक से तैयार हो, शर्ट चढ़ाए लेता ही, ये मन नया हो। हाँ, चला। आवा। अम्मा, अब की हम भगवान से मनावत है, अब की जवन देखे आवत हन, कम से कम पास होइ जाए। बीसन दाएँ तो खुदे पीछे फेल होइ गए हन, केहू तो पास कइ के इनकर बियाह कइ ले तो बहुत निक रहा। का करबू बहिनी, गरीबी चाहे जवन करावे, गरीबिये के नाते न आज तक आए देखुआर दुनिया का आवत हन, एक दाएँ दुई दाएँ फेल होत हन, वो बीसन दाएँ फेल भएन। हमरे न घर न दुआर न कायदे के हमरे कुछ न आइबे, फेल तो होबे करही। अब हमरे बेटउआ में कवन कमी रही? हे दुलहिन, इहे त हमहू रातो दिन मनावत है, हे भगवान, एतकी पारी जवन देखुआर आवत हन, हमरे भैया के पसंद कइ लेतेन, हमरे भैया के कैसो बियाह होइ जातै, हमार सबके दुख दलिद्दर दूर होइ जात। हाँ, हाँ अम्मा, सही कहत हऊ। देख, घर में नई नई दुलहिन आइ जातै, हमरो जीव छूट जातै। जीव छूट जातै का। माता जी। हाँ भैया। राम झरोखन घर इहे हौ? हाँ, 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 बैठा, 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 भले आइ गया। हाँ, भुलाना ना, रास्ता बहुत सही रास्ता आई है। नाहीं, रास्ता त ना भुलान है, तनी लड़कियों के बुलावा, देख ले में कचहरी जाए के बाटे, मार मुकदमा के काम बे। अरे भैया, पानी ओनी पिया भाई। पानी ओनी चक्कर जिन पड़ा, जल्दी बुलावा, देख ले, ओकरे बाद तुरंत हमें कचहरी जाए के बाटे, हमरे जमीनी मैटर चलत है। अच्छा, अच्छा, चला ठीक है, बुलावत है। जल्दी बुलावा। हाँ, बुला के लेके आवत है। लड़किया का करत है? BA second year. चला भैया, ठीक बाटे, अब बहुत निक जगह पहुँच गया है, बियाह उआ होइ जाए, ऐसन बात ना। जल्दी बुलावा लड़की, मनई हमरे घर के बहुत निक है। ठीक, 15-20 मिनट हमें बैठे होई गए, लड़किया बहिन आई ना, पता न कहाँ गइन कही के। नमस्ते भाई जी। नमस्ते भाई जी, बैठे। देखें भैया, ये लड़किया हैं। भैया, कुछ अपने बारे में बतावें। भाई जी, हमार नाम गुड्डू कुमार हौ। हमार डेट ऑफ बर्थ 19/11/1988 हौ। हमरे माई के नाम किरण हौ, हमरे बाबू के नाम सखंडू हौ। ठीक है भैया, ई बतावा पढ़े लिखे कितना हैं? भैया, हम ज्यादा पढ़े लिखे ना हई, प्राइमरी में 5 तक पढ़े लिखे हई, किसान के बेटा हई, किसानी करीत है, और मौका दर मौका अगर बाहरे काम मिल जात है, उहो कइ लेत है। अच्छा भैया, ई बताओ, बाहरे के काम कौन करत हैं? भैया, जब तू बाहरे के काम पूछत है ना, तो हम बताई देत हई। जैसे इस समय गोहूँ घास चलत है, केहू के ट्रैक्टर चले लागत है, जाए के लगवाई देत है, 100-50 हमार ओहर बन जात है। अब आई जाए एकरे बाद धाने के सीजन, तो धाने के सीजन में जाए जाए रोपवाई करवाइत है, ओमा 350 रुपये दिहाड़ी मिलत है, ठीक हो। ओकरे बाद भैया फिर आई जाए नई सीजन, ककरी ओकरी, तो ककरी ओकरी भी हम गोड़वाई तोड़वाई थ, ओमा भी कुछ पैसा बन जात है। मतलब किसानी से रिलेटेड जितना काम हो हम कुल करीत है। ये कहाँ 5 तक पढ़े हैं, हमार बहिन एमएससी करे बाटे, जौन हो कहाँ जोड़ी मैच करे, शादी ठीक ना देखात। भैया, कुछ कहा था इनका? नाही, नाही। अच्छा भैया, ई बताओ, तोहरे खेत कियारी कितना बा? भैया, हमरे खेत न इतना बा कि हमार धनिया, लहसुन, प्याज, ई कुल अच्छे से होइ जात है, बजारे से ना खरीदे के पड़त। समझिए, एकरे सारे के एक बिस्सा खेत बा, खाली उहे धनिया प्याज कुछ बा वो ना। का हो बेटवा, हमार लड़किया पसंद बा कि नाहीं? अच्छा बता भैया, जौन ई मकान बनवाए हैं, ई दाना भूसा धरे बिना बनवाए हैं कि एमे रहत हैं, कतौ और मकान बा आपके? नाहीं भैया, हमार इहे अचल संपत्ति हो, एकरे सिवाय हमरे कुछ ना बा। एकदम ठीक ना बा। माता जी, वैसे सब फोने पे बतावत हैं, आड़े उल्टे बतावत हैं, केहू से कहवावत हैं शादी न करब, लेकिन हम साफ साफ इनकार करत है कि शादी ठीक ना बाटे, हम शादी न करब। लड़किया तोहार हमें ना जमा। चला भैया, जब लड़किया ना हमार पसंद बा, खाना उना खाए ले चला। नाहीं माता जी, हम खाना उना ना खाब, हम चलत हैं। नाहीं भैया, दुई कवर मार लें, खराब होए। नाहीं भैया, खाना उना जिन खियाओ चक्कर। अरे भैया, कुल कुकुर बिलार खाए जाई भैया, चला। अरे भैया, परेशान जिन होए, हम चलत है, हमें कचहरी जाए के बा। तब तो गाय गोरू के डाले के पड़े। ठीक बा, जैसे समझ में आवे। हे माई, जायद खाना ना खाएन, रख दे उठाए के, तीन चार टाइम हमने खत्मे कइ दे। जायद माई, अब तू हमरे बियाहे के बारे में ना एकदम जिन बोलू, एकदम जिन बोलू, नाहीं तो हमसे तोसे बिगाड़ होइ जाए। अब हमार बियाह न होए, अब हम रड़ुए रहब। चला, 10वाँ दाएं हमार मानू ना, देखुआरी कराए दू ना, फिर रिजेक्ट करके चला गे मोटका। हैं? ऐसन मोटकन के तोनी मार दई, फाट जाए ओहर। का बताई, तू बार बार बेइज्जती करवावत हो, नानी के बा, उम्र ज्यादा होई बा, घर दुआर ना बा, जमीन 1 डिसमिल बा। ऐसे ही हमरे जियत बे, ऐसे रहबा तू? हम बियाह उआह न करब माई। हम अपने जियत बे बेटवा, ऐसे ही न रहाई देब तो। आज हमार बियाह ना होत बा। बियाह कई के छोड़ब। मेन वजह माई गरीबी। गरीबी, जानत है गरीबी। लेकिन आज माई ने खेत बाड़ी रहा होत तबो हमार बियाह होइ जात। या अच्छे ढंग से हम कतौ कमात रहा होइत तबो बियाह होइ जात। या बाप दादा के बनाई अचल संपत्ति रहा होत तबो हमार बियाह होइ जात माई। या दुकान डलिया रहा होत, कुछ न रहा होत। चला बेटवा, केहू कुछ ना रहा तबो बियाह होत, एकर टेंशन तू जिन ला, होए बियाह। नहीं माई, हम बियाह न करब, तोर गोड़ हाथ धरत हई माई, हमार शादी जिन कर, जिन कर। तोहार शादी हम करब बेटवा। अपने जियत बे तोहार शादी हम करब, चुप रहा, चुप रहा। माई शादी बियाह न। आजकल गरीब भी अमीर देख के कह देत हन माई, और गरीब के छट जात हन माई। चल माई, हमें बियाह शादी के बारे में जिन कर, जाए दे। हम अपने जियत बा ऐसे आपन लड़किया देखब, हम बियाह करब, जेकरे कुछ ना उहू के बियाह होत बा, होए कैसन बियाह? का बताई, बेटवा के हमरे तीन तीन चार चार ठे आयन देखुआर, केउ ना पसंद के। हे सरे राम हो राम। का? सोचत विचारत हऊ, का भा, का हुआ देखुआर, का कहन छोटकू जने के पास के हैं? नाही। हे अम्मा, टेंशन जिन ला, एक ही रिश्ता हम बताई, करबू? अरे बतावा दुलहिन, कैसन रिश्ता बा? लेकिन अम्मा ना, लड़की त बहुत अच्छी बा, सब कुछ ठीक बा, तनिका विकलांग बा। हमरे बहिनी के देवरानी के लड़की है, सहूर करतब बहुत नीक बा। विकलांग भले बा, लेकिन सब कुछ काम धंधा करत अम्मा, एकदम ठीक बा। नाही त अम्मा छोटकू जने के उमर चली जात बा, नीक शादी देखत देखत रड़ुए रह जाइहे त का होए, मरे के बाद तब हरदी लगावे के ना बताए। अरे बहिनी, ये गरीबी चाहे जवन करावे। देश दुनिया दुनिया देखत हौ, ताना मारत हन, उनके साथे साथे लड़के जवन रहन, कुल लड़कोर होइ गयन, डैडी मम्मी कहवावत हन, ओ बेचारू आगे पीछे वैसे मुँह ताकत हन। चला ठीक है उहे, तो चला। केतना आवत हन, 20-25 ठान, एक्को पास के हन, एक्को नाय पास के हन। अब जौन रिश्ता हम बतावत है, ये अम्मा करा। ठीक है, ठीक है, तब चला देखावा उहो लड़किया। आवे हमार लड़के उड़के देख लें। तनिके पैरवा से विकलांग हो बस। चला कौनो बात नाई बे, देखाई दे, आवे कह दे हमार लड़के देख लें, पसंद होए तो नहीं आपन कराई। चला ठीक बा अम्मा, हम बात करत हई। ठीक है। हेलो। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, खुश रहा। अच्छा, ई बतावा, तोहरे देवरानिया के लड़की ठीक बाटे? के, श्वेता? हाँ। हाँ, लड़की ठीक बा, लेकिन उहे जनती नहीं है, एक्कै दिक्कत बा। अरे, उ तो समझे है, हम कहत रहे, अगर सदिये सौ करतीन, तो हमरे देवरवा के लगा कराए देतू। लेकिन लड़किया पढ़त लिखत है अबे। अरे पढ़त लिखत रही, हमरे घरो से पढ़त लिखत रही, का अब हम सब पढ़ाई लिखाई देब, तनिके होइ जात तो सदिये ठीक रहा। जैसे तोहरे देवरो में कौनो कमी ना, ना बाद में कुछ। अरे हमार देवरवा रानी लंबा चौड़ा मोटा ताजा एकदम फर्स्ट क्लास ज्ञान बुद्धिमान बा की। नाहीं, जैसे बाद में कौनो दिक्कत होए, कहाँ विकलांग ये सोच। नाहीं, कुछ न कहिए, लड़की तो लड़की। अच्छा, सब बात नाहीं है। चला ठीक बा, फिर तय बा। चला ठीक बाटे। आवा मंदिर में कह के लइ जा बहिनिया, बहिन सोपट ना, ना बियाह करे भरे के। दीदी ठीक बाटे, हम तनिके अपने अम्मा से बतियाई लेत है, तब बतावत है ने। हम हाँ, ठीक बा, लेकिन साफ साफ बता दो, जैसे बारात उरात ना बोलाए पइहें। चला ठीक बा, हम ही सब ले न जाए पाए। हे अम्मा, हमार बहिनी कहत बाटे, करवासा है सदिये। अच्छा। कहत हन मंदिरे में जवन हव, आज सदिये कइले, का कहत हव, चलबू? काहे ना चलब? तब लड़की उड़की तू देखे न बाटू? लड़की हम देखे है, गोर के मोट के निक के बा। तब तोहरे ऊपर बा, लड़की तू देखे, हमार लड़की त ना हो देखेन। तनके हुए पैर से विकलांग बा। अरे उन्हें से पास बाटे। अच्छा। ये तो हम का, हमरे लड़कियों में कौनो पाए बा का? तब लड़किवा बताए हऊ ना, हमारे ऐसे ही लड़किया बा। बताए है छोटकू जने हमरे ठीक ठाक हैं। तब का? तब पढ़ाई चला। लिखाई कुल हम बताई दे, बहुत दिन से हमरे मन में रहा, लेकिन हम सोचत रहे अम्मा के जान तू भाव खा। ट्र, ट्र। हे अम्मा, फिर फोन आवे। ला उठावा, देखा का कहत। हेलो। हेलो। हाँ। दीदी कहत है ना, श्वेता कहत है लड़को के फोटो भेज दे तो ठीक रहत है। अच्छा ठीक हो, हम भेजत है, बहनी हमार छोटकू बहुत नीक है। हाँ भेजा देखी। लंगड़ा फोटो मांगत है। हेलो। हाँ दीदी। भेजे बहनी, देख ला। एक सेकंड, ऐसे होल्ड पे रहा तो। हाँ ठीक, देखा। अच्छा है, नहीं इनका देखे ही। हाँ, ये नहीं है बहनी, देखा बड़ा सुंदर है। हाँ सुंदर तो वहाँ हमरे खिया आवत जात रहिन, देखे रहन हम, ठीक बाटिन। हाँ, हमें कभो कभो बियाह शादी में लिया गा हन, हम का जाने तू देखे हो, सोचत रहे नखियल के हो। नाही देखे, चला ठीक बा, फिर तय समझा, लेकिन ये एक ही दिक्कत बा, अपने बूढ़ा उढ़ा से, अपने देवरो ओरो से थोड़ के समझ लू। चला विकलांग ठीक बा, हमार बूढ़ा देवरवा सब हमरे कहे से चलत है। हम अच्छा। जवन कहब उहई होए। सब राजी बा ना? अपने घरे के मालकिन है। सब राजी बा ना? हाँ, हाँ। चला फिर आवा मंदिर में कइके लग जा। चला ठीक। ठीक। हे अम्मा, झट चला मंदिर में बियाह कइ ले कहत हैं। चला, चला, चला। हम का जाबे, तू जा कइ ले। हाँ। चला बहिनी, बियाह कइ के लेके आई। कल्याण होए, चाल सहूर निक रहे, हाँ। हाथ गोड़ कुल काम करे ले आगे। और का, हमरे लड़के के जोड़ी बन जाए। जहाँ तनके भचके हम संभार देबे। चला, चला, कौनो बात नहीं बे। बेटा के तुआ क किया बाए पार हो, बहुआ लेके आई हो गया। माई सेनुरे क किहे बाए पार हो, बहुआ लेके आई हो गए। बेटा के तुआ के किहा बाए पार हो, बहुआ लेके आई हो। दुल्हन गिरू जिन संभल। चाची सेनुरे क किहे बाए पार, तोहरी जांघिया बखाने हो गुड्डू राम, बहुआ लेके आई हो गया। बेटा के तुआ क किहा बाए पार, बहुआ लेके आई हो गया। दुलहिन चला, चला, हाँ, पेड़ के तरे तोहार जेठानी है, उहीं तोहूँ हवा उवा ले ले, एह बहुत गरमत। ए दादी हैं, दादी के गोड़ धइले। अच्छा, अपन अम्मा ही का? हाँ, हाँ। चला, चला। चला, कहाँ अम्मा चला के बा? चला, ऐसे, ऐसे चला। ऐसे चला। आय हो माई, तो हमार पतोहिया गिर गई राम। कहाँ लाग रे? अरे राम हो राम। अम्मा, गोड़वा में लाग गा हमरे। अब का करी हम? अरे राम राम। अरे बप्पा रे बप्पा। अम्मा, तार घरा बहुत ऊंचे खाले। अरे हम ना का, हम थोड़ के गोड़वा से फ्रैक्चर है। अच्छा रे बाप रे, हाँ, तोहार गोड़वा कुछ बा। उहे से तो गिर गया, उ चला उठा। अरे रे। का भे अम्मा, का भे, का भे दुलहिन? अरे दुलहिनिया गिर गई। दुलहिन गिर गया तू? अरे दीदी, घरा थोड़ के। अरे गोड़वा से पैदल हऊ का, अखियो से आन्हर हऊ का? एक घूंघटवा एक हाथ के कढ़ाए है ना। का घूंघटवा कढ़ाए हऊ अम्मा, तू तो और झूठ है। हाँ। घूंघट इतना कढ़वाए देव, जानत हऊ। चला, संभर के चला। चला, का बताई, गिर गई दुलहिनिया। हम तो चला, कहीं देखा, खाली हरदी डांस उरदी करत लगाई ही दे। चलत हूँ, लेकिन सही में गायब हऊ। आवा दुलहिन, आवा। आवा, बैठा। ई बैठ जा। आवा दुलहिन, यार, ये तो बैठा। बैठ जा, बैठ जा। दुलहिन हो, हमरे किहाँ ना लजाए डराए वाली बात नाई बाटे। जानत हऊ अपने घर दुआर कम बाटे, चाहे जहाँ हवा उवा ले लेवा करा, गर्मी आई बाटे। बाहरे ओरे चाहे जहाँ बैठ जाती। चाहे जैसे बैठे, सूट साड़ी चाहे जौन पहिने, ये कौनो दिक्कत नाई बाटे। जैसे हम्मे अम्मा रखे हैं, वैसे तुहूँ के रखे हैं। ई ना कि तू विकलांग हऊ, तुहई नियादर करही, ऐसन कौनो बात नाई बा। एक बात बा, पास पड़ोस मेहरारून से ज्यादा बोलू ओलू जिन। हम बोली तोलित नाई केहू से। अपन काम से काम केहू, बस बात खतम। दीदी, लेकिन हम एक ठी चीज करे चाहती, करे दिहे कि अम्मा, एक ठी हम करे चाहती कुछ। करा, बतावा। जैसे हम पढ़त का आलू गोड़वइया हो का? अरे नाही दीदी, जैसे हम पढ़त ही अबे। अच्छा, अच्छा। आपका तो पता ही होए ना। हाँ, वो तो तोहार भैया बताए रहन, कौनो पढ़ाई निकी बताए रहन। जानत हो, हम अनपढ़ गंवार है, ना जान हम आईएएस के तैयारी करत है। अच्छा, आईएएस के जौन सब कहत है, बड़ी ढेर तनखाहिया बा। हाँ, हाँ, उहे। अच्छा, अच्छा। तो जैसे हमार थोड़ के पढ़ाई में हेल्प करत जावे, जैसे काम वाम ना करवावत जावे, तो हम पढ़ाई अच्छे से कर लेबे। चला ठीक, कौनो बात दुलहिन, हम दुनू गोड़े के सोझ है, हाथे के सोझ है, हम कर लेब, तू पढ़ू। हाँ, और जैसे जौन आपके देवरू हैं, हाँ, हाँ। उनका बताए रहत गया ना कि हम जैसे उनके मुँह हमका उतरा उतरा लागत रहा। अरे, उ लड़किया, हाँ, कौनो बात नाई दुलहिन। जाग रहन ना, उ थका रहा हुई, ऐसन कौनो बात नाई बताए है। कुछ कहत रहन का तुहैं विकलांग उकलांग? नाहीं, कुछ कहीं ना, उनसे खास बातचीत तो भई ना, जैसे उतरा उतरा मन के मुँह लागत रहा, जैसे जबरी शादी नाहीं दुलहिन, ऐसन कौनो बात नाहीं, तू टेंशन जिन ले, सब सही होइ जाए। कौनो बात ऐसन नाई बे। तोहई हम देख ताक के एकदम पक्की कइके लिए आई है। हमार बेटवा भले इतना अच्छा बा, लेकिन तोहे बिना हमें कौनो इतराज नाई बे कि तू ऐसन बाटू। सोचत रहन हमें कैसो लड़की मिले, खाली लड़की मिल जाए, डीजे बाजे। हाँ, मतलब घर हरा भरा रहा है। अच्छा। हाँ, जैसे उनकर जोड़ी बन गए, इतना अच्छा है। बियाह गवन हो। थोड़ा हमरे गरीबी बा दुलहिन। अरे अम्मा, तू टेंशन न ले, अब हम आइ गए ही ना, अब सब ठीक होइ जाए। अच्छा, अच्छा। हाँ। चल बहिनी, कौनो बात नाई बे, यही कही था कि केहू के सुन के और केहू के देख के तू कौनो इतराज जिन केहू, जवन हमार सबके बा है, हमार बेटवा जैसे करे, उ कुल सुना, हमार सबके सुना, इनकर सुना, और रान परोस कहा, केहू के सुनी और केहू कुछ कहे, ओके इतराज करी, बस कौनो बात ना। अब चाई चुगलाई वाला बात केहू के सुनो जिन। नाही अम्मा, हम एमन सब में रहबे ना कि जानत ही तो दीदी, पहिले हमार मौसी लागत रही। अच्छा। हाँ। कौनो बात नाई बाटे, कहत हई ना, तू हमार परिवार होइ गयो, हमें कौनो इतराज नाई बे, चाहे लंगड़ हुआ, चाहे लूज हुआ, चाहे कुछ भी हुआ, हमें सब कुछ मंजूर बा। लेकिन दुलहिन ना, जब तू आई हऊ ना, हमें बड़ी खुशी मिल गई काल है से, काहे से कि अम्मा हमें भूजत रही ना, अब तोहार नंबर I गए। नाई दुलहिन, कौनो ऐसन बात नाई बा, का करे भूजब, अच्छे से आपन जवन करत बने करा, खा, तू सब रहत जा, हम कई दिन के मनई बाटे। चला ठीक बा अम्मा, फिर। ऐसन नाई है ना अम्मा, वो तो मजाक करत रहे, हमके पढ़ी लिखी हऊ, देखी का कहत हऊ। अच्छा। हाँ दुलहिन, तू रियल सोच लू का? नाही दीदी, हम सोचन जैसे अम्मा लड़ाकू विमान है का? नाही, जहाज वहाज नाही है, ऐसन कुछ नाही है। अरे दुलहिन, आ देखा, वाह, तोहार चाचा लागत हन, आवत हन, चला चली। चाचा लागत हन का? अखिया अपने कह मून ले, दुलहिनिया जानत हईन। चला, उन दुलहिनी के संती हम घूघूट काढ़ लेत हई ने। चला, अच्छा, चला, चला ए, दुलहिन। अम्मा, हमका बार बार ना दौड़ाओ बे, घरे मर से तो आओ, फिर घर में लग चलती है, जानती है, गोड़वा हमार छोड़ के कम उठत है। ए दुलहिन, ई खटियो पर तू सोई जा, जनही कौनो मन से हवा बतास ले लू, चला अब घरे में आपन काम देखावा। अरे अम्मा, जाए दे, तू ही ओढ़ के सोए, दुलहिनी ओढ़ के सोई जे। हे दीदी, थोड़ के सहारा दे। चल, अच्छा। आवा। ई बैठ जाई? बैठा, बैठा श्वेता, बैठा। इहे कुल त राजू हमार सबके ना एसी, सोफा, टेबल कुल हौ। और बतावा अपने डेली रूटीन के बारे में। डेली रूटीन पढ़े लिखे है का तू? हाँ, हाँ, कभो कभो इंग्लिश हमने सर जी पढ़ावे न, त डेली रूटीन पूछत रहेन। अच्छा, कितना पढ़े हैं? हम? हाँ। प्राइमरी 5। अच्छा। और तू? हमरे बारे में कुछ पता है कि ना? नहीं, हम पता कै का करी, हमें बस तोहरे जैसन लड़की चाहत रही और कुछ ना। हाँ। जैसे हम गोड़वा से थोड़ के विकलांग है। तो हम देखत ना है का? ई कुल हमें पहले से पता रहा, भौजी हमार बताए रही हमें। अच्छा। हाँ, हमें ओसे कौनो तकलीफ ना बा। और तोहें हमसे? नाही, कौनो तकलीफ ना, बस ये हम थोड़ के पढ़त लिखत हई, थोड़ के सपोर्ट चाही। मतलब का करत हो? आईएएस के तैयारी करत हई। हमें सबसे बड़ी खुशखबरी यह ला कि तू आईएएस करत हो। बहुत। तैयारी करते हुए कौनो चांस ना है ना, जैसे। चला, चांस ना बा, लेकिन हमार मेहरारू पढ़ी लिखी बा। हम गर्व हम्मे बा कि अगर पाँच पढ़ा लिखा के आईएएस जैसन लड़की मिल जाए तो ओकर आईएएस नसीब ही ना, तैयारी करते जैसे। मतलब आईएएस जैसन तैयारी करे वाली लड़की मिल जाए। हमरे कहे के मतलब उहइ रहा, हम कहि ना पावत रहे। जानत हो, पाँच तक पढ़े लिखे वाला लड़के कितना अच्छा वर्ड बोली सकत है। कितना कमात वमात है? अब देखा, ये गेहूं के सीजन चलता। हाँ, अब लगावे जात है डांट सबकर। 150? हाँ, 150 घंटा। जैसे 3 घंटा अगर खट दे, 450 रुपये मिली। और चला। धान के सीजन एहर आ जाए, धानों के सीजन खूब लगवाई उगवाई होए, उहुम कमाई लेइत है। चला ठीक है, अब हम आगे अब दिक्कत ना ले अब कुछ। अच्छा, तो का तू कमाबू का? अब फ्यूचर में देखा का होत है, केहू फ्यूचर थोड़ी जाना। हाँ, और देखत है तोहार मुँह सुखान जात है। जाई बाजार से कुछ लेके आई का? समोसा लेत आई? नाही, हम बाजारू चीज वैसे ज्यादा खाइत ना, अगर जैसे पैसा वैसा हो जेबे में, तो एक गिलास अनार के जूस ले आया। एकदम अनारे के नाई तू लगतउ हो। अच्छा। हाँ, ये ही खाली ये भगवान तोर के गोड़वा हमार बिगाड़ देहन। ठीक हो, जात है तो है ना, अनारे के जूस लेके आई। ठीक बा। तू अच्छा से जा, घरे में रहा ना। ठीक। अब भाई हम आए। ठीक बा, थोड़ के लेकिन हमका सहारा दे, हम उठ ना पाई। अच्छा, अच्छा। तोहे सहारा न देब, तब तक के सहारा देब? चल। चला, ठीक। धीरे धीरे चली जा, हम अनारे के जूस लेके आवत है। लागत ना हमार मेहरारू ना अनारे के जूसे के शौकीन हो, ओके खूब जूस पियाई। अंग्रेजी में काव कहत हन अनारे के? कक्षा 5 में काव बताए ग? पोमोग्रेनेट। पोमोग्रेनेट खियाई, खूब चमके हमार दुलहिन। ए गुड्डू, ए! का भैया? कहाँ जात है रे? बाजारे जात है, चलबा का? एक बात पूछी, बताइबे? का, बतावा? सुनी तोर शादी भय है। हाँ भैया, शादी होई गे, दुलहिन आई गे, 10 दाईं रिजेक्ट रहे। अरे 10 दाईं रिजेक्ट रहे, वो तो मान ला गरीबी के नाते रहे। हाँ। एक बात लेकिन ते बहुत गलत करे। का गलत करे मर्दवा? यार इतना ते हट्टा करा मरद रहे। हाँ। ते सारे लंगड़ी लड़की से कौन जरूरत शादी करे के रहा? तो का भा यार, कौनो दिक्कत ना बा। पागल है का सारे? एक गरीबे रहे न, तोरे में कौन कमी रही? वह लंगड़ी लिए के और बांधे के रहा। तो का हमें अच्छी मिल सकत रही क्या? अगर सारे ते बोले होते ना, हम अपने सड़ुआइन से तोर शादी करा देत। एकदम फुलकी के नाई बा। सही में? तब का बे? वो लंगड़ हो? लंगड़ ना, एकदम सोच साच एकदम अच्छी हो। का अबहीं से होई सकत है का? ओके रिजाइन दे जल्दी जल्दी, सोच सकित है। पक्का? कराई देबे 100%। पक्का ने? 100%। तब उन्हें हम अनारे के जूस अब ना पियाई। हे भैया, पक्का हमार बियाह कराई देबा ना? गारंटी। अबे ते हमसे कबो मिलबे ही ना करे, हम परदेस परदेस रहत रहे। हाँ। मिला होते 2 मिनट में दौड़ा के तोर शादी कराई दे। का कमी बा? खाली एक गरीबे है ना, ऊपर से लेके एकदम लंगड़ है भैया, भचभचा कहीं कहीं गिर जात है, भचभचा के ओकरे लग जात है, मुँह हथवा गोड़वा तोर ही ना आवत कत्तो कत्तो। कानी कोतड़ लंगड़ लिए बस ये कुल होबे करे। भैया छोड़ दे क्या ओके? छोड़ दे सारे, एकदम भगाओ ओके मार के। अरे हट भैया, पक्का सड़ुआइन से अपने कराई देबा ने? कराई दे। अच्छा, तुका हमरे ऊपर भरोसा ना बा? भैया बा, एकदम ला। तोर पड़ोसी भले है सारे, तोर हम भला चाहित है। अरे भैया, कितना दाएं, 10 दाएं रिजेक्ट बारे, ये निके भी ने। यार, हमें पता ही ना चला तो। माई हमार बांध देस, भौजाई हमार बांध देस भैया, सड़ुआइन एकदम रेडी रखा। हमसे बतावे के चाहत रहा शादी करे के बाद। ठीक है भैया। चल, ठीक बा। हम अब नहीं सड़ुआइन से तोर बियाह के रहा। चल ठीक बा, चल हम घरे चलते, चल बैठ। चल ठीक है पिछुआ भैया। बैठ। चल ठीक है। अब नहीं हम जूस नानी के न पियाई, अब वह हमार सड़ुआइन तो हाल लिया आई, वही जूस पियाई, पोमोग्रेनेट खियाई। अरे सारे एकदम देख लेबे त बौरा जाबे। एकदम भाई बौराई चाहबे ही करत है। लंगड़ा के लगे चलत है ना, पूरा नियम हम समझाए देत है उन्हें अच्छे तरीके से। अरे लागत हमरे ओना अनारे के जूस लेके आइ गइन, कैसे उठी? भगवान ओन्ना कानी कौन जरूरत रहा हमार गोड़ बिगाड़े के। का हो, जूसवा लाइ गया? लावा जूसवा ले चली घर में धई दी। जूस ना तोहे जहर दे, मर जाबू। ऐसन काहे के बोलता? हम काव कह देहन? हमरे जिंदगी से फट से तू निकल, चला जा। तो हम देखे ना चाहते लंगड़ी। अब हम तुसे वो दिन में पूछे रहन, तू कह रहा हम लंगड़ी है, कौनो दिक्कत ना ना तुको, फिर आज ऐसन काहे बोलता? नहीं, हम चाहित ना कि तै हमरे लगे जिन रहो, हमसे वास्ता जिन रहो और हम तोके छोड़े चाहत हई। नहीं, तू हमसे बियाह करे ना। हट! लंगड़ लूली। देखा तू लागत तुसे क्यों कुछ हट! मैं छुए जिन, एकदम पहले बता देत हई। तू हमसे बियाह करे, तू कह रहा हमका ना, हमें फंसावा का बियाह ना करे हई। देखा, तोहरो अंदर कौनो कमी। बहुत बहुत बनबी तैं, हाँ? हमें कैसे छुअत है रे, हाँ? हाँ? कैसे छुअत है? जूस पीबी? अब तो जहर दे दे। हम चाहत है ना तो हमरे जिंदगी से निकल जो। तो शादी काहे किया? तुसे कह रहन लंगड़ी है, हम तो तुको देख के शादी करे के चाहे ना। अरे हमारे हमें फंसाए के हमार माई बाप हमें फंसाए ना, हमार भौजी हमें फंसाए बा। हम चाहित है ना तो हमसे बोलब और बतियाइब छोड़ दे, हमरे जिंदगी से निकल जाओ, हम तोके ना देखे चाहित। तो हमसे अरे मोरे माई। अरे दुलहिन, का भा, का भा, कैसन रोवत हऊ? अरे मोरी माई, माई, का भा दुलहिन? अरे जिन रोवा, जिन रोवा। चुप रहा, ढंग लियाई गयो का? नाहीं दीदी, हम तोरे सबका बता रहन कि हम गोड़े से थोड़ के फ्रैक्चर है, खाली गोड़वा से ही, दिमागवा हमार सब। उहे त हमहू पूछत है, ढंग लियाई गयो का उचुआ से? ढंगलिया ना, तोरे देवर हमका मारिन, कहता ते लंगड़ी, हमरे लगे न रहो, हम तैका छोड़े चाहती, हम दूसर बियाह करब। जाए दे, रान पड़ोसी नाय मारे ना, अपन मनसेधू बहुत मारत पीटत है ना। हम सब है ना, टेंशन जिन ला। लाग रहा होए कतौ गुस्सा जानतू, कुल मनई जवन मेहरारू के ऊपर गुस्सा उतारत है, तू छतिया जिन। हे अम्मा देखा। पढ़ा लिखे बस। हे दीदी देखा, हे अम्मा देखा, हमका मारे गरियावे कुछ भी करे, लेकिन हमका छोड़े ना, हमका छोड़ छोड़ौताई पसंद ना आई ना अम्मा। नाही दुलहिन, ओ मारेन जवन केहेन, जवन हई तवन हम हई, हम जवन करब उहई अरे होई। अम्मा, तू जवन जवन बात करती है, बियाहवा तुसे थोड़ी भा बाटे, तू कई दिन जीबू? हम न जियब, लेकिन राखब त हमही, हमरे चलतन रखी। तू चुप रहा, रोवा जिन। तू कई दिन रखबू अम्मा? ए दुलहिन, ये ऐसन बात ना है, जौन हमार अम्मा कह दिन उ ब्रह्मा के लीक है, वो खाली सेनुर भले पहिनाए ले आई है, लेकिन सारा काम में नहीं खेऊ। अरे दीदी, ये का करी, ये सब कमो, हमार तो किस्मत फूट गया, हम खाली गोड़वा से फ्रैक्चर है। कुछ ना है, जहाँ तोहार किस्मत ना बिगड़ी, वहीं वहीं बनी रहे। चला, अम्मा कुल करी। कौनो बात ना बे, चुप रहा। हे अम्मा, हम तोरे सबका देख के जी लेब, लेकिन कहीं हमका छोड़े छोड़ावे ना। नहीं, नहीं, ना छोड़ी। पत्ता नहीं ले दुलहिन, तू टेंशन हाँ दीदी, हमका छोड़ाऊ ना। जैसे तू पढ़त हऊ, पढ़त रहा, नाती गाड़ू ने मारत तुम्हें बंद कर देगी। हम पढ़त आई, हम एक दिन कुछ कह के देखाउब इनके सबका। हाँ दुलहिन, तू जैसे मेहनत करत हो वैसे करत रहा, काम धंधा हम करब। चला, टेंशन जिन तनी क्यों जिन हिरासु? रोवा जिन, रोवा, हमार करेजा फाटत। हाँ, ऐसन के फूल ये हमार ए अम्मा, पतोह बाटे है। गोड़वा एक ठे थामा हथवा से। हाँ, थामा, चला थामा, उठा। फूल ये हमार पतोह बाटे, कैसे मारे ना, आज हम उनके मिले थई ने। चला। मदारे गुलाबे के भेंट भई गई, दिक्कत कुछ सहाय होए। अगर सौरभवा हमार बियाह कई देने त गोर के खूब दुलहिन हमहू के मिल जाए, हमहू लियाइ के जाब ओके हर जगह घूमब टहरब अच्छे से रहब। ई लंगड़ी से के करे? ए, केथाक सपना देखत हया? केथाक सपना देखत हया? का है बोल, कमो का हो? केथा बिना तू मारा हो ओके? का करबी तैं? का करबी मारब ओके? हम ओके देखे रहा चाहते हैं, सब छोड़ छोड़ौती कर मार सीधा। इतना दिन त नाई बियाह होत रहा, ऐसे निक पतोह लिया कई दिहे तोरे साथे। ओ लंगड़ी लुंगड़ी निको, ओइसन त हमरे गोड़वा के दरोरे ना हइन। हाँ? ऐसे जिन बोला, अच्छी बात ना होए। नहीं, हम ओके ना देखे चाहते ही, सीधा सीधा हम तलाक के पेपर लेके आवत है बिहान, ओसे छोड़ छोड़ौती मार करवा। अच्छा। ना तोरे मूड जिन खराब करी, ना तोही पे उतार दे पूरा गुस्सा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, उतार देबा गुस्सा। रहे त उहे रहे। काहे फंसाए रही हमें? हाँ। हमें, हमार दूसर बियाह होए। आइन तब दत फैलाउट के चला गए, नाय करत रहा। नहीं, हमार दूसर बियाह होए। तब नाय भा दूसर बियाह। हमें गांव, देश, नात, रिश्तेदार, दुनिया ताना मारत बा, लंगड़ मेहरारू लिया है ताई। गांव देश जब तोहार वापस जात रहन कुल देख देख, तब नाय गांव देश कराएस बियाह। हट जाओ, हमें ज्यादा जिन समझावे करू, हम बेइज्जती ना सहत हई। जहाँ मुंह निकाल के घूमत हई, वहीं कुल मिला कहत, "अरे गुडुआ इतना निक तय रहे, लंगड़े मेहरारू शादी कैले।" अरे बाप रे, हाँ। तब त नाय केहू कहेस कि गुडुआ के बियाहवा दठे आए, नहिर गए, चला गए, लियावा निक कराई दे। काहे नाय कराए? जे मिलत बा ते कहत इतना सुंदर ये सहे, ते हम अपने सड़ुआनी से कराई देइत, हमरे बहिनी के बिटिया के लड़की एक रही, ओसे कराई देइत, हे ही रही, हाउ रही, कुल मिला हमें कहत। हाँ, हाँ, तोहर सुंदर मेहरारू देख के अब तो सब कहे, सोचत हन इतनी निक के बात छोड़ दे। हमें राज ज्यादा बतावे के तय। हम खुद समझदार है, पढ़ा लिखा है, 5 तक पास है। अरे बाप रे, 5 तक पास हैं, का जानी कौन डिग्री ले ले हैं, बहुत बोलत हन घसर घसर। हमरे लगे से उठ के चली जाओ, नात बात तो ठेला बा, मर जाबू भाई। अरे, रहे तू है रहे, तोहर न लागे, तोहर न देखी लागे। कैसे रहा था, देखी। चल से भाव न धमका मुही, मारब भाई ने, ठिकाइन जाही। अरे दीदी, का करी, हमका लगत बा हमार जिंदगी खतम होइ जाए। पहिले गोड़न से रहे न, अब सरवा जिंदगी बर्बाद होइ जात। दुलहिन, तू रच क्यों टेंशन झेल ला? केकरे घरे झगड़ा हल्ला नाय हो तो केकर मन अरे दीदी, ये झगड़ा ना हो। ए भौजी, कुछ नहीं पा। का समझावत हो? का समझाई? का समझावत हो के? हाँ, देखा उड़ी जिन जाया। हे, ले साइन कर। नहीं, साइन ना करी। साइन कर फटाक से, साइन कर। साइन ना करी। नहीं, हम साइन ना करब। अब आज तो हम मारब ना, हम मारब। ए, तो हाई भगाई दे दोनों जन। साइन कर। हम साइन कर, हम तोरे साथे ना रह। साइन कर। हम साइन ना करब। साइन कर, पकड़। तू दूसर बियाह करे चाहता ना, तू दूसर बियाह कर ले, लेकिन हम साइन ना करब। काहे? बिना तोरे परमिशन दूसर बियाह ना हो सके। नहीं, हम ही रहबे, हम छोड़ के ना जाब दीदी, हम। ना है दुल्हनिया, ना जाए, ना जाए, ना जाए, चला जा। साइन कर, तुरंत साइन कर। अगर तोहर हाथ उठे ना, मारम मर जाबे, बताइ देत है। काट नहीं तो है। रड़ुए घूमत रहन, बियाह होइ गइल, भाव खात है। गाँव देश हमें कितना ताना मारत, हम जलत है। गाँव देश चाहत बाटे उनके जोरी कोरी न रहे, और ना दिया रड़ुए टहरे। सरबुआ, विनोद, नंगू और मंगू सब कहतन दूसर बियाह तोर कराइ देबे, ई लंगड़ी छोड़। कुल ना दिया सोचत है रड़ुए रह जाए। नहीं, हमार रड़ुआ ना रहे भले। हम साइन ना करब दीदी, हम केस ना करबू तू, केस। फाड़ के फेंक दे, जो केस फाड़बू तू। चल कर। दीदी, हम साइन ना करब, ए दीदी, हम ना करब। कर बोल। हम ना, हम एक मिले ना लिया के बांध दे, ने कम ना मेहरी दर्शन दे। साइन कर, हमार बियाह होए, सरबोक सरुआइनी से। ये सर टुकुलाई गया ना, ना मरद की ना हरदिये लागत तोहरे। साइन कर, हमार बियाह होए सरबोक सरुआइनी से। हमें लागत बा अपने सड़ुआइनी के बियाह करावे के नाते उहे बहलनिये जौन चारों ओर टहरत रहत है, उहे से बियाह करबा। अरे, ओकरे गोड़े के धोवन है ने। ए, ना, उ बड़ी निक भचकी मारत थिन, भचकी मारत थिन। मूस खाई के बिलार हज करे। हाँ, ई भचकाई अचकाई हमें ना चाहे, हमें सुंदर मेहरारू चाहे, जौन हमार हेल्प करे हर जगह। सुंदर ना है, हम सुंदर ना है। का, का सुंदर है रे, ओके पैबी? अरे, एकर ना पाए, तू कौनो लियाइबे त ऐसन दुलहिन त समझदार पढ़ी लिखी ना मिली। हमें पढ़ा लिखा ना चाहे, पढ़ा लिखा लेके चाटब ना। ठीक बा, राधे दीदी, हम साइन कर देते हैं। हाँ, साइन कर, साइन कर, अरे साइन कर। हमार बात मानो। रुक जे, फोन आए हमरे घरे से का। रुक जे, फोनो बतिया ली, साइन करता ही। पढ़ाई लिखाई लेके हम चाटब, पढ़ाई लिखाई से पता न का होए। चुप रह, बक नहीं आई अब, चुप रह, हेलो। बतियाई दे। श्वेता बोल रही हैं आप? के भैया? मैं डाकघर से बोल रहा हूँ। का बा भैया, चिट्ठी उट्ठी आए बा का? आपका आईएएस में सिलेक्शन हो चुका है, आप फर्स्ट रैंक आई हैं। का दुलहिन बतावत हैं? अरे दीदी, धन्यवाद भैया, धन्यवाद। फिर का? ज्वाइनिंग लेटरवा फिर? आइए, ले जाइए। अच्छा, ठीक, ठीक है भैया। आईएएस सिलेक्शन माने का होत है? नौकरी पाएगी तो। अरे दीदी तू, अरे अम्मा कहाँ गई? दीदी गोड़ धरी। दीदी हम ना तोरे जिला के डीएम बन गए। अरे बहनी रे, बड़ी, बड़ी, बड़ी खुशी हुई बहनी, तोहर नौकरी। सैनिया कहाँ करे के बा? अम्मा के लगे, अम्मा के लगे, अम्मा के लगे। अम्मा के आशीर्वाद ला। साइन सैनिया कहाँ करे के बा? ना, ना, साइन ना करे के बा। काहे? ई कागज सादा हौ, सादा कागज हौ। नहीं करवाइ ले। नहीं करवाइ तो हमने की दुल्हन मिल जाए। नहीं, नहीं। नहीं, हमार तू धर्म पत्नी हौ। भाग ना, दिगाड़े हम कहते तोरे से इतना लग साइन करावे ना, ना, माफ हमें कह दे। माफ ना कह दे यार, नहीं, हमसे गलती होई। हम लंगड़ ही ना, हम लंगड़ ही ना, हम तोरे साथे ना रह पाउब। नहीं। ये दुल्हन, ऐसे कुछ ना होते, लंगड़ उंगड़ कौनो बात नहीं हो। अरे दीदी, देखत ना, ना भाई, एक मिनट पहले हमको छोड़त रहा। ए, मैडम जी, हमें पढ़ाई के महत्व समझ में आई गए। हमें पढ़ाई इतनी बड़ी चीज होता है कि तू पूरे जिला के मालिक हो गयो। वाह, वाह, वाह। पगलाए नहीं जाया। हम सरवा चक्कर में तोहई छोड़े जात रहे, हम तो गोबर उठाए। तब हमार 10-10 शादी रिजेक्ट भए, हम तो डीएम हो गए, पूरे जिला के मालिक। तू ना हो गया, हम हो गया नदिगाड़ू। अगर हमार मेहरारू जिला के मालिक, तो ओकर आदमियो जिला के मालिके होए ना। हम समझ गए, जिंदगी में जवन होत अच्छा होता। 10 दाएं हमार देखुआरी रिजेक्ट भई, यानी ग्राही दाएं हमें ऐसन मेहरारू मिली। हाँ, दूर ही रहा। जौन एक माली। हे दुल्हन, जाए दे, माफ कर दे, माफ कर दे। चला दीदी, तू कह दिया करे हमारा माफ कर दे, तो ना जिनका नदिगाड़ू दे दे तला। अरे जिन फारा। You are my पियास lady. चला, अब चला। दुल्हन, माफ कर दो, नहीं, माफ कर माफ कर देन दीदी, चला हेला। अब डिवोर्स बस ना चाहिए ना? नहीं, डिवोर्स नहीं चाहिए। चला। आप मेरी धर्म पत्नी हो। डिवोर्स के का कहत हैं? अरे दीदी, वो छोड़ छड़ौता हो जा, शादीशुदा ना रह जाते हैं। अच्छा, तलाक वाला पेपर। हाँ, हाँ, वह लेके आए रहे बाबूजी। चला, चला माई, चला, गोड़ धइ जाए, चला, चला। जा दुल्हन। तोहार हमने बहुत बड़े हॉस्पिटल में दिखाई पैर। दुल्हन जा, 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 जल्दी से माई। बहुत बड़े हॉस्पिटल पैर दिखाई, भोज के तूने सुधार आई जाए तोरे अंदर। हाँ, हम ऑपरेशन संभल जाओ ना, जब डांस करे लगू, चला। चला, चला। आज मेरी धर्म पत्नी का सिलेक्शन हो चुका है, हो चुका है। माई रे! का भे? ए माई, हमार धर्म पत्नी हई। माई, पा लागी। आज कैसन धर्म पत्नी है? ए माई, एकर आईएएस में ना फर्स्ट रैंक में सिलेक्शन होइ गया। अब ना छोड़बा? नहीं माई, ई धर्म पत्नी हमार, एके कहाँ छोड़ सकी थे? अरे बाप रे। हे माई। नहीं, नहीं, छोड़ दे, छोड़। नहीं माई, ऐसन कही जिन, ऐसन बात निकाली जिन माई, हम दूसरे के चढ़ावे में परा रहे रे। हाँ, तब तो छोड़त रहा ना, जा छोड़ दे। एक दाईं माई, हमार बियाह होत ना रहा ना, तो केहू लगे ना आए, तोर बियाह कराई देई। जब हमार बियाह होई गे ना, तो कहत हन कि साले उ लड़की गड़बड़ बा, अरे बाप रे। हम दूसरे से तोकर कराई देई। उ कहत बा कि हम दूसरे से कराई देई, तोके और निक लड़की मिल जाए। ये सोचत है ना कि इहू छोड़वाई के ओके वैसे ही रहाई दे, रणुगई मारे। माई रे, एक बात बोली? हाँ, बोल। वो 10 बीघा हमार रिजेक्ट काहे भरा, जानत ही? नसीब में तो ये रहा। वही पकड़ी माई। नसीब में तो लक्ष्मी रही। अरे माई, देख कितना चमकत रे। एकर आज चेहरा खुशी के मारे एकदम खिल गवा। अब तो एके मिली लाल बत्ती। बगले हमहू बैठा, बैठेबू ना हमें? और का? कभी काल के रोज। कभी काल रोज जब चल माई, तहूँ बैठबी बगले। चल, लड्डू लियाई, गाँव पार्टी। चल भैया, चल, चल, चल। My wife has been selected in IAS first rank. उठाओ भैया। अरे चल माई। चला।